का बा बाबू, बनो तो जाइए, का बा? तुहूँ जौन अटा करता है, तो उनहू जौन अटे। मतलब हम अकड़त रही तो उनहू दुल्हन अकड़त? नाही, नाही, वो कुछ ना कहती, वो कुछ ना कहती। घूमे के नहीं पावत ही हम। सारा दिन बीत जाता चौका, बर्तन, दुआर, पोछा लगावे मा। अरे तो यार, दोनों सुख थोड़ी पउबा, अब सुखे के साथ हल्का दुख रहबे करे। लेकिन जान ल्या, हम तोका इतना ना जानत रहे यार। हे भगवान, केका केका सुनी, गजब फंस गई प्रताप, हमका फंसा दी। का बताई राम। माई। भैया। हम जात ही उहे मेड़वा बांध देई। हाँ, धान लगावे के बाद मेड़ बांध दे बेटवा। और नाही तो ताजा बांधे पे का होत, उ पसर जात है। हाँ, नाही अबे भले रहे। का करता हाँ साहेब? अबे घरे में हाँ? हाँ, यही घर में। मनोज, ए मनोज। हाँ। हियाँ आवा। का? कहत है? हाँ। वो फरुआ लेता आवा, हम जाता ही मेड़ बांधे। अच्छा। और अबहीं चला आया, वैसे चाय वो लेता आया। हाँ, हाँ। हम चलता ही बांधे, तू फरुआ लेता आया, बन्हवा लेबे, जल्दी हुई जाए का माई? हाँ, और का? बैठे तो वहाँ का करबे? और का? बन्हा ले। जा फरुआ लाओ, हम चली। इनका तो अढ़वा तो मुँह निहारत। अबे देखा तो है। अरे, जब इनका उहे हाल यह है कि बस खाली मेहरारू बिना ऊ रहेन है। मारे नाक कटाए लेहन और कुछ नाहीं है, जान ल्या। समझू? नाक तो कटाए नहीं है, लेकिन औलाद यहाँ ना अपन कहाँ बहाई। कुछ ना, चला ठीक आ, जौन केहन तौन केहन, आखिर एक दिन होई रहा, चार दिन बाद होई रहा, पहले होई के जाए, जौन करिहे तौन अपने भोगिहे, का करे क्या है। लाए? हाँ, ले। और चला आया? हाँ, चला ठीक, चला आवत है हम। हाँ। हाँ। का? खाओ कि नाहीं? चुप रहा। खाए ना, चाह तक ना पाए अब। काहे का? तू खा ले का? नाही, अबे हम तो ना खाए। तो जा देखा, भंडारा भरा होए फिर। अरे, हम कहे, खाए वो लेहे या बने लेहे होइए। हाँ, खाए रही। हमार बेटवा एक ठे वैसे बाबा मेहरबान है। हम कहा तई, तुहू सब कुछ कइला करा माई। अरे हम बनाउब, इहे हम चाहत रहे कि तू कह देता कि माई तुहू कुछ कइ लिया। माई। का? अबे बेचारी के दुइये तीन दिन भाई, कम से कम अबे जिन बनवाओ थी, तुहिन सब बनवा, मजे मजे बनाए। हम तो बनउबे करब, लेकिन अपने बेटौना से पूछ लेई, हमका बनवे दे। अरे बाबू से अगर पूछबू तो जान ला बमक जइहें, हमहू के बमक जइहें, उनहू के बमक जइहें, का मान के चला। तो एक बात बताई, हम अपने मन का ना है ना, बिना अपने बेटवा से पूछे हम कौनो कदम न उठाउब। हम ना खाब, चले हमार बेटवा बने के हमका दे, तू से जा। अच्छा ठीक है, हम जाती देखे। इतनी घास होइ गया है, नाहिन मजाल की चला आवे तनी खेते में, एका सब कर जाए, एका जब से मेहरारू लाए का फुर्सतिन ना मिलती है। बेरनी में इतना खर बा, हमसे कहिस कि जौन ते सब खर उचार ले यही। का मेड़ बान्ही? अई बाढ़ जाए त कौनो किरियक न होए। बतावा ले। हाँ? ई हम कहत ही चार रोज से खेते आवे के इनका मुनसर ना होता है। मेहरारू जब से आए बा बस उही चूल्हा में, उही चूल्हा में। चूल्हा से बाहर निकरे ना पौतेन। ये का करिहें? अपने मन का कइले खूब जौन करे खोए। एक ही बुढ़ापा महतारी है ना, हम छोड़ छाड़ के चला जाई त अपन रहतेन जैसे मन कहत। कुल दूब या घास या एका नाहिन मजाल की आवे कइले। इतना सवेरे कहवा संवरत गया तू, आए? तो का करी? बाबू बिना चाहिन के चला गए खेते, आए? तो बाबू के अपने चाय बनाई के द्या। दो तीन दिन होइ गया खाना बनो, तो हम बनाए उनाए ना पउबे, तोका बता देते ही। जब अब वो तू ड्रामा बनवा। कह के हमका लिया के आए, तब ना जाना, हाँ? अरे हम कहते लिया आए तो तुहू बनउबू कि हमहीं बनाई? हम तो तोहार इज्जत बने खियावे को बने खियावे ना, हमका हमरे घरे पहुँचा दे। तब तो हमरे मम्मी कहीं नवंबर में भेजब, तो हल बुला के जाए, हुआँ दुनिया भर के ड्रामा करत रहे, हाँ। हम देखत दो तीन दिन बहुत तोहार इज्जत बचाए। एका ना केहू कह पावे कि तोहार मेहरुआ कुछ बने नाहीं पउते। अबे भला है, तू जाए खाना बनाओ बताई। हमार अकेले इज्जत ना बचावत, हमार तोहरो बचत है। बदनामिया केकर होई? दुनिया भर के तोहरे होई। अरे होए ठीक है, लेकिन आखिर कब तक हम बनाई, तू ही बतावा। घरो क काम करी जौन आ, बहरो क काम करी, बाबू बुलाए तो वहाँ खेते हमका। जब ताईं हम सीख न लेब तब ताईं, कि तो हमका हमरे घरे रहा दे होते, हमरे मम्मी सब सीख लेई तो आई। भला बतावा ले, हम का करी, तू ही बतावा। हम तो न कह पाउब, अपन बने न पाउब। हम घरो क काम करी, बहरो क काम करी, हमरे बस का ना है। तो जा झेला अपने बाबू हरेन का ना, उन्हों को पता है तू कैसे है। हुआँ गए ड्रामा करे, अब हियाँ करबा, फिर तू इन खाबो करबा जूता लात, हमका का करे के? कि तो जा बने ला, अबे बर्तनो मांजे पड़ा है। अरे तू बर्तनो नाहीं धोए पाए हा तू? अरे कम से कम बर्तनो धोए ले रहन तो का, हैं? मान ला हम दुआर चौका बर्तन कइ लेत रहे हैं, इतना तो कहीं लेक रहन है। हम नाहके तोका लिया आए, कसम भगवान की जान ले, फंस गए जान ले लिया आए तोका। तो लइ चला पहुँचाए, और हम कहत रहे हम का लिया जा, तब तो मुँह उठाए के पहुँच गया है। वो दुनिया भर के ड्रामा कइ दा, पूरे गाँव में हमार बेइज्जती कराए, हमरे घरे वाले के। कैसे है? हुआँ जाऊ लाए के मुँह देखावे ला ना छोड़े हमका तू। अरे हम जेथा भी न लिया आए, हम जानत रहे कि बना बनावा जौन अटे हम पाओ गल्लू गल्लू खा, हमहिन करे के पड़ता है, तो का मतलब है तोका आए फिर? तुहिन बतावा। एक बात और सुन ला, ई बात बबुओ ना जानते, मायू ना जानती, और गाँव के उस कहबो जिन करा ना, बदनामी तोहरे हुई। अरे हम कहत ही, का बताई, ई सब परतपवा के देन या जौन हम आज फंस गया ही, काहे कि वो हमका भरे न होत, तो काहे के हम जाइत, काहे के तोका लिया के आई। एमा दूसरे के जिन पेरा, हुआँ परताप ना करन पेड़े पे चढ़ के लटके। जौन कहत ही चुप मार के जा कइ ले, ना तो एमा बदनामी तोहरे होए, तोहरे घरे वाले के। जैसे हमरे घरे के बदनामी कराए के आया है ना, वैसे हमहू करब। कि तो चुप मार के जितना कही उतना कइ ला, सीधे जाके बर्तन मांज ला, खाना बनवा ला, और करबे हमारे कहा तो तोहार कहा मानब। और धीरे धीरे करे लागब, नाहीं तो अबहिने से करबे तो फिर हमहू ड्रामा देखाउब आपन। कि तो चला जा चुप मार के। लखत का हो है, जा। हम बनाई ले, हाँ। हमका बतावे, मगर हैं जबरदस्ती लिया के आन तब ना देखी। भला बतावा ले, हम आजादी घूमत रहे हैं, आज बतावा चार दिन इनका आए भा है, गजब फंसा ही यार, पूरा घरे काम करवावत यहाँ है। चौका, बर्तन, खाना बनवा, सब कुछ करा। मिल जा प्रताप तो तोहका हम बताई, ई माँ जिंदगी पूरी बर्बाद होइ गई है। अब भाई बाबू चाय पानी न लइके जा तो ना चार बात सुनइहैं, इनके न सुनत, ये चार बात सुनइहैं। गजब फंसा ही है, आजादी के साथ घूमत रहे हैं, अब आजादी नहीं, तिनको एको पैसा के। कबो ना सोचे रहे कि यह दिन देखे के पड़े। बियाह शादी होत कि आजादी के साथ आदमी रहत है, लेकिन हम आजादी में बिल्कुल ना है ना। जब से बियाह का लिया जाए, तब से जान लगी हमरे ऊपर गाज फाट पड़ी है, न कतौ आ जाए पावत ही, सिवाय काम, कामे काम अकेल रह जाए। अरे हम जानत होई तो लिया आवे ना जाए, लेकिन सब परतपवा के देन आए। वहाँ जाना। और का हाल है भैया? का हाल या देखात ना तो का? आए? जौने गंगा में डुबो देहा भाई तू हमका, हाँ। कि ऊपर उछत ना हम जान ले ई बात। का भाई यार? का नहीं बा भाई? चली गई का? का नहीं बात? अहैं। तोरन जाति भाई होत आ जान ला। तो काहे तू मान जाता है यार? जब से लिया आया ही जान ला, हमइन के सब कुछ करे के पड़ता है। आ सारी गंगा खुदाई तोहरे आए का जान ला। भला बतावा ले, हम डेली घूमत रहे। हाँ। अब घूमे के नहीं पावत ही हम। सारा दिन बीत जाता है चौका, बर्तन, दुआर, पोछा लगावे मा। अरे तो यार, दोनों सुख थोड़ी पउबे, अब सुखे के साथे हल्का दुख रहबे करे। लेकिन जान ल्या, हम तोका इतना ना जानत रहे यार कि तू इतना हा। हम का करी यार, मेहरारू तो हा ही ना बनवत, का करबे? अरे तोहरन कहे हम चले ना, आज जानता हा। आज हमहू तोहरन साथे उड़त रहे। आज एक हफ्ता बीत गया तोरे साथ। आज नहीं कल भोगाई नहीं पड़त का, कल लौटत ना हो। एक बात कही, कह दो। बहुत कष्ट आए हमका जान ले, जब से मेहरारू लाई। तोरन कहे सब मेहरारू लेके आए ही। जान ल्या। हाँ। जब से लाए हमका बहुत कष्ट है भाई। उहे यार, हम जानता है। हाँ। हम कहे यार, कहाँ चला गया, देखात ना आया, 3-4 दिन होइ गया। क्या भाई? चली देखी का करता है यार, जानता है, तीन ऊँट नेवता यार। हाँ? चला ना जा। ई जान ला, मिनटो भर एक फुर्सत हमका भाई ना मिलती है। अगर कहा आराम कइली, गोड़ा ओड़ मीजत है कि नहीं? का बताई, कहा जिन तो ज्यादा ठीक है। तोरे साथे रहे, दिन में घूमत रहे, आई संजक बना बनावन पावत रहे, खाए लेत रहे, सोई जात रहे। अब? अब ई सब ना है भैया। बनवत हो? तीनों तीनों टाइम भैया जान ला खाना, चौका, बर्तन, पोछा लगावत लगावत जीव गया। ई हाथ देखत आई। हैं? मजा पूरा आवत है बियाह के का मतलब ना? मजा का भाई? एक बात कहा। चलबे नहीं तो ना है। अबे तिवारी खिया है आज। अबे खाना ना बना है। अबहीं अगर खाना ना बना, माई, बाबू, मेहरारू, एक बात तो गई, हमका कहीं केहू कहे नहीं, तोसी हम बताउ देत ही। कहीं केहू कहबे त बेइज्जती तोरे होई। सही है, और का? तो हाँ, होबे करे। बनवत खवावत ही हम। जौने दिन बाबू हमरे घर जान गए ना, ई जान लग जौन माँ बेइज्जती होई, का बताई हम। अब ना बोलत बनता है, ना कुछ ना, इतनी बढ़िया करते ही था, लेकिन इतना जानत रहे तोका फंसा। हम का फंसा दीन यार, हमका बीचे में जिन लावा, हमका जौन कहा कि हम बता दीन अपन ना बनवत यहाँ तो हम का करी? तोरे खुदाई गंगा यार, चनक पेड़े पे चढ़ के तुमके बाहर ढकेल दिया। चढ़ा रहा नीमिक पेड़े, बतावत हा चनक पेड़े पर। और करबे अपने मन का, त ई सब कराई न पड़े। महतारी बाप कहा मनबे ना, हम हल्का से मजाक कर दीन, तू सही सही लबलबा के पहुँच गया। पेड़े पुआ चढ़ के नीमिक कूदे जात हा। हाथ गोड़ टूट गया हो तब का हो? और बना रहा शोले के धर्मेंद्र। हाँ, हाँ, नीमिक पेड़े पे कूद जाब, नहीं विदा करा, नहीं तो कूद जाब। जान लीन सही है। बाबू को अपने कहा माने होते हैं ना, एकदम सही रहा। और बनवत रहन तब तो खात रहा, अब बनवत हा पता चले तोहका। कहो, कौने जन्म को तू बदला लेता हमसे? यहाँ तू दोस्त है कि हमारा यार दुश्मन है? पहले ही बतावा। हम हल्का से मजाक करे, तू ओका एकदम सीरियस ले लेहा। तू यार कैसे हमसे मजाक करे यार? काहे मजाक करे यार? हमारी जिंदगी तू खोई दिया तू। हम चलत ही भाई, हमका और काम, हम कहे देखी देखात ना यहाँ कहाँ चला गए ने यार। फॉरेन जाती जान लई सब होता है। बनाए रहा जल्दी जल्दी। आ जानत ही सर्व मजाक करी, हम सही सही कहे बैठे। अरे यार, ये तो मजाक करिस यार, हम तो कह दिया एकदम सही सही। अरे यार, गजब फंसाइस हमका ई तो। यह यार, इतनी जून होइ गया, अबे देखात ना आए ना, हैं, कि चला आई। अब कहे रहे कि चाय लेके आए। हम कहत ही का जनी का करे, ई का ना करे, कुछ समझिन में ना आवत है हमका। हमका कम से कम 1.5 घंटा आए होइ गया। का बताई? हमहू जात ही, अब का करी अकेले। अब इन्हें बेरन की खर निकारे, अब मेड़ न बांधे। पहले ही जरूरी है, बाढ़ जाए, सब बेकार होइ जाए, सारा जोर खींच ले खर। खाद ओद डाई गया है। चली त इनका हम बताई। इनके जो ना, ना बौरान है और कुछु ना है। पहले इनके हम कान पकड़ के कह दी, "घास चल उचार पहले, खेत साफ कर।" के दिमाग खराब है और कुछु ना है, पगलान है और कुछु ना है। कस हो? हाँ, जय राम चाचा। जय राम, पता नहीं लाग बचवा, दो तीन, दो रोज से, चार रोज से। वही दिन आए रहा, फोन केहे रहे, तो हुआँ जब उनके ससुरारी जाए अब वो दिन उ करे है मजाक, मजाक में देखा था, उहे हम कहे मान ला जा, फिर कौनो बात सीरियस ले ले। का देखाते ना, घरो ना आए उते तनिक चाचा के हाल चाल पूछे। जनता है जब पतोह तो जेकरे घरे आवे लागत हम ना जाए। अरे यार, हम तोहका लड़के के ना तुहूँ के मानी था, हाँ, हैं? ई तो बा। तो तोहार भौजाइन लागे। और? और सब बढ़िया है यार। ये एक ठी जौन बाटेन तोहार दोस्त। अब बतावा, तुहिन बतावा। ए जौन हम सबेरे नहा धोए के निकरे, हम चाहू ना बनी रही ही। हैं? हाँ। तो हम कहे हम चलत ही, एका बोलाए, हम कहे चलत ही रे, हम मेड़ बान्हे, धान लगावे के है। मेड़ बान्हे और तै चला आए चाय वो लइके। कम से कम 1.5 पौने 2 घंटा होइ गया। अबे चाय लइके नाहीं मुनसर भवा इनका निकरे क्या, समझ्या? अरे का जनी का कहत ह जी, 3-4 दिन से जब से मेहर आए बा ना, उही घरे में, उही घरे में। एका जब बोलाउब खेते में, कहे कि यही करत रहे, हो करत रहे, एके कुछ समझिन में ना आवत यार, हम का करी आखिर? नहीं, नहीं, यहाँ ना छोड़े के मन ना कहत होए अबे। अरे छोड़े के मन ना, ऐस ना होत है, छोड़े के मन ना कहा, अबहिने से खोपड़ी पे चढ़ा लिहे तो एक दिन रोइहैं, बतावत ही तोसे, रकत के आंसू रोइहैं। समझा? और बढ़िया खात है ना, रोटी वोटी पावत है ना? अरे पावत ही, हम तो पता नहीं ओकरे कुछ सहूर बा कि ना यार, रोटिये उटिये जरी रहत, हम केहू बेटवा कहित ना, हम कहित बुराई अपन घरे क होए। सही यार। फिर दूसरे गदेला ही जना, अपने गदेला ही, कम से कम जौन देती हैं, चला ठीक है, धीरे धीरे सीखिहैं। आए? अबे नई नोसर यहाँ। लेकिन इनका तो एक जने यहाँ इनका चाही कम से कम। गए ना चाह लइका। कुछ ना, यह देखा हम, औ ऐसी पूछे है, जब उहे जाए के रहा हा, हुआँ ओह दिन ग रहे, त ई खेते में आए रहा घास ओस उचारे। जब पूछे, "भैया, घसिया उचरिए बेरनिया के?" कहन, "हाँ बाबू, सब कुछ मनई के है, हम सब उचार पुचार के सब ओकर दे।" अबहीं गए जीव जर, खेत में पूरा जौन ते बेरनी खेत में पूरा घास गया है। हमका बतावा, सारा जोर खींच ले घास, बेरन का तैयार होए? अरे झूठा निकल गया, हाँ। का जनी यार, दिमाग खराब कइ देत हन। अब क्या ना चला आवा करा। चला, अब वहीं रहबे तो। हाँ, अब घरे रहब। आया तू तनी समझाए जा भैया, तू समझौबे, तोहार दोस्त यार हैं, ज्यादा समझिया। हम बाप ही, हम ज्यादा बोलता हूँ, डर लागत है, सयान गदेलक। हाँ, चला आया भैया। हाँ, ठीक है। ठीक है भैया। चला का समझा दे, जौन मजा पावत हाँ का जनबे तू। चला आई तो वहीं मजा ली तू। जब हमहिन का अटक के मरे का है, ते का करिहैं? हाँ? खूब दिमाग खराब के है यहाँ ये। का भा भैया? का भा काव? अबे तक 1.5 1.75 घंटा होइ गवा। यही घरे में घुसुरा हाँ, नहीं जाए पाएन हम बिना चाय पानी के जौन रहे। और दूसरी बात, गुस्सा हमरे काहे बरे लाग? ई कहे रहा कि जौन अटे बेरनी के सारा खर उचाल डाए यही, हाँ? और बेरनी में बे खर मार, सारा जोर खींच ले खर, तो बेरन का होए? घास पात ओमन के निकारे के चाहत रहा। तो बहाना केहेन, खर ओर उचारे ना गए रहन। ई जून होइ गए बे, हम चाह ना पाए, तो तोहका खेते में चाह लेके जाएंगे। अबे तू चाह ना पाऊ? नहीं। अरे, ई करत का बा, हमरी समझ में ना आवत। हाँ? न घरे के, घरे होता है, न बहरवे होता है। जा, चाह बनवा, तुहू पिया, हमहू पिए, देहा जिन क्यों। मेड़ बान्हे नहीं, हम खर उचारे लागे। कुछ तो के है। अरे, हम कहे पहले खरा उचार ली, मेड़वा त बान्ह ले, भियानो बान्ह उठे, तबो उ बाढ़ जाए खरा त का होए? भले नहीं चाहिए। हम का बताई, देखी त का करत बाई। मनोजबा, ए मनोजबा! बाबा बाबू! का उहीं घुसुरा रहत है रे घरा मा? आय? का बा बाबू, बनो तो जाइए का भा? तोहू जौन अटा करता है, तो ओनहू जौन अटे। मतलब हम अकरत रही तो ओनहू दुलहिन अकरत? नाही, नाही, वो कुछ ना कहती, वो कुछ ना कहती बाबू। हाँ। का बा बतावा? अच्छा, हिया अबे तक का भवा? चाहिए हाँ? बनतिया बाबू, लेके आवत ही हम। का रे, 1.75 घंटा होइ गया हमका खेते में गए, आय? अरे बाबू, जब बने तब त लेके उबे, तुहिन बतावा। तो पहले हियाँ। का जनी का बा बाबू, जौना सब केहू बिगड़ते हैं। के दिमाग खराब है हो। का जनी का बा सब। का भा? का भा का? अबे चाय ना बनी है, अबे चाय बनवत हाँ। बैठ, बैठ। का रे? का बा? तै हमका चार रोज पहिले काव कहे रहे, बेरनी के सारी घास उचार ले, यही खरो में ना रह गया है। हाँ बाबू, हम गए रहे, हम स्वयं गए रहे बाबू, हम चल गए रहे खेते में। विश्वास माना बाबू। का उड़ के जात है, केहू खेते में चलिन के सब करे किनारे किनारे उचारे, बिचुआ में के उचारे, तो हम औसिया, कहीं उचारे। बाबू, बात एक है। हाँ। बिचुआ में जौन है, बेरनिया जर के रही, एक मारा हमर नाम के गझिन हो जाए, ताकि दूसरे आदमी देखे, ये इनके बेरन खराब गया, केहू कह ना पावे। हाँ? हम एक मारा बीचे बेरन ना उचारे बाबू। माई, हाँ। ये खूब बहाना करता हाँ। अच्छा, ये चाहिए का करत रहे इतनी बेर भी? सबेरे से करत का रहे, हमका यही जवाब देते। छोड़ा जा दे बाबू, तू जौन हटे, ई सब जान के करबे का, हम का करते ही, का नहीं करते ही। ही, ही, दाँत जिन चियारी नहीं, मारब बत्ती से घुसुर जाए मोहे मा, एका जान ले हा। अब ओकर रहा दे, जाने के। का करबे, हम कहत ही जाए दे, छोड़ा जाए दे, चाय बनती, हम लेके आवत है तोका सबका। देखित केथा बरे बाबू इतना बिगड़ा है के का। के दिखाते ना, बहिरे हैं का सब? जा जल्दी चाय लेके आओ। हाँ, जा। माई अबे वैसे परी यहाँ, हमका तनिक बेर की देहा ठीक आ, लेकिन मेहरियो का अपने समझाए द्या कि माई के जौन ते ना बराबर टाइम टाइम पे चाय खाना सब मिले के चाही और गोड़ हाथ मीजे जाए के चाही। बाबू अगर वो ना करे ना, तो उनका हम तोड़ के सना कइ देब, वो जनती ना हमका होए। आवत तो काज बताइए ना। अबे वो हमसे, हम उनसे ना है ना। हाँ, सब कुछ बनइहैं वो, लाग देब हम। दिक्कत बाबू को कोनो चीज, तो हम आई सेवा होती है बराबर कि ना होती है, पहले ही बताओ, होती है ना? अबे जीवन के चाहना पैसे वो होती है, देख लो कितना बात बनवत बा। होए, हाँ, ले माई, कल ओल से की जान तो सेवा हो लागे, कल। अच्छा, तै जा, चाय लेके आओ पहले। जा, चाय। दिमाग जिन खराब कर और जल्दी खानो के इंतजाम कर, भूख क्यों लाग गया है? ये का जनी कैसे होत जात बा, हमारी समझ में ना आवत है। देखा तो बतिये कैसे बोलत है। है दाल मकाल घरे में, न तू जानता है न हम जानता ही। हमका ओसी मतलब ना है, हमका टाइम टाइम पे चाय खाना सब कुछ चाही बस। कैसे जो तू बोले लागा तो कहा थी कि जा जा बाबू, जा, जा जा बाबू, हम लिया लिया दे, लिया लिया देता। बदतमीज बा। का बताई, हम तो बबुओ कहती पेरा जाते ही, घरों कहती पेरा जाते ही, करी का करी? ए, बताई हमरे से। हियाँ आवा, हियाँ आवा पहले। आओ बे, तू हिन का बुलावत ही। हमका? हाँ। बैठा। बहरवा का कहत रहे? बाबू हरे से। हम? हाँ, का कहत रहे कि ना करिहे तो मरबे? इतनी हिम्मत हो गया था सबे के? आ हंगामा करे चाहत हो तो वह बताए दा। जैसे हमरे खिया करे हंगामा करे रहे ना, वैसे फिर हमहू करब, पूरा गाँव इकट्ठा करब। फिर सब जने के समझ में आई जाए। नहीं, नहीं, मजाक करते रहे। ओका के कुछ न कह पाए, न बाबू, न माई, न हम। हम तो जनती नहीं कुछ न कह पाई। जौन तू कहबू वह होए। एका मान के चला कि कुछ न कहे तोका। तो ओका हम इहे ना समझ पाई, तू ओ कहती है, के कहती, हम बहरवा सुनत ना रहे का, का कहत रहे? नाही, उ कौनो बात चली, हम थोड़ा कह दे, बुरा जिन मान। हाँ, हाँ, तो हमका बुरा लगावे के ना चाहिए, जेका बुरा लागे हो, वही बोला करा, हमका बोला जिन करा, हम बाद में सुन मारब ना, तबो तोका धो देबे का जान ले। हाँ, जैसे लाए है जबरदस्ती ना, हमार मूड जिन खराब करा, और जाके सीधा सब काम कर ले। हाँ, अरे यहाँ दिमाग खराब करे, हमका मारी हैं, दिखाता यहाँ हाथ लगा के दिखाया, बताई तोका हम। ना, कबो ना, कबो ना, कबो ना मारब तोका, कबो ना मारब तोका। जा, चाय पाकत ही है और सबका चाय ले जाके दे दे, हमहू दे दे, पहले हमका लागे, अरे भूख कब से लागे, जा जल्दी से। ठीक है, ठीक है। पता ना इनका समझिन ना आवत है, कबो ये कहती बोली है, कबो वो कहती बोली है। हे भगवान, हम केका केका सुनी, गजब फंस गई प्रताप, हमका फंसा दीस। का बताई राम, नौकर से बदतर जिंदगी हमार हुई है राम। ले। ले। देखी चाहिए, कौनो में कम लागत या कौनो में ज्यादा। अरे, सब महा ज्यादा। नहीं, हम कई वाली दे, ले जा। यह लइके वहीं के निकरा है। ले बाबू, माई तू ले ले चाहिए। बहुत हड़बड़ान है। कुछ ना, कुछ ना। जनात है, यही बनाई के लइके आवत। ऐसे सकलिया देखा, कैसे हड़बड़ान है। का भरे, का करत रहे? बनवत रहे। पूछा जिन बाबू कौनो हमार तू हाल चाल एको जिन पूछा हमसे। चल भैया, ले ले कुर्सी, ले ले, ऐसे बैठ जा। अब एमू एमू एम लगा लिया। और से बढ़िया है, चाय पीबे? ना, हम चाय ना पीत। कहे रे, हाँ? पियत होत जौन ते ले। नहीं, ठीक है। भले, भले के हाँ आ गया, बैठ। जाओ। का तै हमेशा घर में ते का करत रहते हमको बता। 10 मिनट हियाँ दुआरे मुहारे ना रह सकते का तै? इनका आदत कुछ खराब हो जात है। इनका हम पहले हमरे मिलत रहन दिन भरे में का दां, देखत ही 5-6 दिन से। हाँ। एको दां हमका मिला ना है, अब वहीं वहाँ एक बात कहा तहाँ जाई घरे में। कम से कम तोहार दोस्त है ना, हमेशा साथे उठत हम इनसे मिले ही बाबू। एक आखर कह देत रहे, उ रात कहीं जहाँ कतो जाए खोत रहा तो उ चला आवत रहा। भैया बतला, हम जाई अंदर, कुछ काम कर। का करबे अंदर? बैठ पहले तो। कैसे मतलब उकरा ऐसा? हाँ। का जनी कैसे का हम 2-3 रोज से देखत हई, जे बोलाओ तो हड़बड़ाए कि आए। हाँ बाबू, हाँ बाबू। मतलब कुछ जैसे जान पड़ता है, कुछ समझिन में ना आवत है। ऐसे बतिया है बाबू, थोड़ा काम है ना, सिखावत है, सिखावत है। का सिखावत है? काम, काम, काम। काम? हाँ। केका रे? कौनो कंपनी उम्पनी खोले है का? हाँ, ही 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 कर। पता नहीं का। अब भाई एक तमाचा मारब, अब मेहरारू आ गया है तो एकर मतलब ई ना कि हम मारब छोड़ दे। अच्छा, तू तो बतला, हम बैठा ही। जौन पूछत है, का सिखावत है केका? कुछ ना बाबू, थोड़ा काम, काम, काम। हे भगवान, अरे काम। काम मतलब? ऐसे पूछा यार तू अपन। काम, सिलाई कि कढ़ाई कि बर्तन उर्तन मांजे? खाना बनवा। मतलब खाना बनवा? केका खाना बनवा? कहत तहाँ खाना बनवा। तो तोहका सिखावत यहाँ, तू उनका है का? अरे मतलब वह हमका सिखावत यहाँ है। तो तोहका कवन जरूरत है खाना बनवा सीखे क्या? हाँ? ना बाबू, जानता, मान ले कौनो दिन अगर ना रही, कतो मान ला मार्केट वार्केट चली गई, बाजार उजार, तो मान ला हमका बनवे के पड़ तो सीखब जरूरी है बाबू। माई, काव कहत बा, हमरे तो कुछ समझे में ना आवत है। तू समझत जी समझत बात पकड़ ले। वो खाना ना बनौती, चाह ना बनौती, ये बनवत। ना, ना, ना। ना माई, सही हुआ। ना ही। ये करत हाँ, बर्तन, चूल्हा, पोछा, खाना, पीना, तबे हड़बड़ान रहत ही। जान गया ना? ओ नाय करत यहाँ, बात देखा इनकर, इनकर दिल देखा कैसे धड़क रहा है। माई, तू कहाँ से ई सब बात करती है? मन गढ़ंत बने लेत गया अपना ही। मन गढ़ंत नाय ना, एक दिन तू छिप के बेटवा देखा कि बात सत्य माई के आ कि असत्य है। जा तै, जा के ले जा। जा, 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 जा। जानता है चाचा? हाँ। छोड़ा यार, का? नहीं। का छोड़ा यार, जौन कुछ जानत हो। जौन जानत हो, तौन बताए दे। बताया जिन हमका ना, वैसे बिगड़ा रहा ना, और हमका बिगड़े। हाँ। फंसाए दे। तब वहीं जब हम आ रहे ना, हाँ। बर्तन धोत हैं, रोआसा भर है। आ रहा का कुदान? हाँ, तब वहीं सुबेरुआ आ रहे तो। हाँ, मतलब हम खेतवा चला गए तब आए हो गया। शायद, हाँ, हाँ। हाँ, तब? जुटा रहन, मार बार बरात रहन, फंस गए, भरोसा हो गया। कहीं हाथ वाथ देखत रहा। हाँ, मतलब वो कुछ करत ना का दुल्हन? कुछ ना करती, एकदम इनका जान ला, कहन यार, एकदम नरक हो गया है जिंदगी, ना घूमत रहे तोहरे साथ है। हम इहो कहे, हम वह कहो, तोहरे बाबू बनवत रहन, खात रहा। तू बनवत हा, पता लागत हा, कहानी जान ला, का बताई का। अरे, तब तो खा ले, उड़ दे। हे बाबू, हमका हियाँ जाए का है, बाबू, हमका हुआँ जाए का है। और एक चीज, शायद कहीं भौजी, हाँ। इनसे बताया जिन गाँव में कि हम, मतलब, तू बनवत है ना, तोहरे बेइज्जती हो, ऐसे चले दे जब सब चलता है। मजे मजे जब सब हो सिखब, तब हम बनाउब। एकदम ही बिना वो होई ना, जहाँ सस गया है। देखो माई, हम ते लोग बता दी का, हमसे प्रताप बताए है, ना बताए है प्रताप। नाही माई, हम तो उसी कहाँ कुछ लेकिन बताए। उनकर जौन हड़बड़ान रहा थी, कह के बोला थी, वही से हम पकड़ लीन है। ऐ भीतर से निस्कतन नाही, ऐसे बैठी यही दुआरे अहरा टहरा करत ही, इनका झलकी ना मिले, तू तो बहरे बहरे बेटवा, इनका झलकी ना मिले। तब हम सोचत ही। हाँ, ये तो पहिलवा ऐसा रहा ना, आए बैठबो करे, लगेउ बैठे, बतलाबो करे। हाँ माई, अब सामने जउबो करत हनी त जैसे डरा रहा है, हड़बड़ाई के भागत है। एकरे ऊपर शासन है। एक तो तोहका डर के मारा ना कहत बा, और अंदर एक शासन है, उनके कौनो सहूर ना है ने। जान गया, झक मार के अपन इज्जत बनवत हाँ भाई, वो सोचत ना ये ले आए यहाँ। हैं? अरे, जब ये हमार कहा सुना माने होते न। कहे तब ये चीज के हम कहे। हाँ। हम कहे, हम तो मजाक करे यार, तू लबलबा के चला गया, कहे हमका अचानक पेड़े पर से गिरा दे, हम कहे नीमिक पेड़े पर पुनः चढ़ा रहा, हमका बतावत है। अरे यार, केहू के दुआरे जाए, इतनी बेइज्जती केहू गाँव में जोन ते आज तक केहू ना उ रहा कि पेड़े पर चढ़ के जोन आटे, कहा कि हम कूद के मर जा, विदा कराया है। अरे, उहू की इज्जत गया। यही बिना हमका लागत करती ना है, हाँ, वो रिस्क के मारा। हमहू के लागत है ऐसे होता इतना सहूर हम जानत ही उनके घर में महतारी उनके सब सिखावे वाली या करे वाली या। लाए यहाँ पे हो गए। सही हुआ है, कुछ ज्यादा है। का बताई हम? कुछ नहीं, सब सहूर बा, सब गुण बा। ए ओकर पांजत यहाँ। कि जवन कहब तवन झक मार के करिहैं। अपने मन का हमका लाए आए हैं, वैसे चलें, करें। अब हम इसमें का करी यार? का करबे? अरे भाई बोलबे, बिदाई कइ देबे तो अगर अफनाई के रह गई। हियाँ आवा। जा। कहत है हाँ। कि आखिर बात का है, हमरे समझ में ना आवत है। बिना अब नहीं दुइ जने का, नहीं दुइ जने बता पइहैं, तो इनसे पूछा, मनोज से तो बताई। बुलाई का? बुलावे परबे करे भाई, पता ना है का बात जाके फंस में डराना। ए मनोजवा, हियाँ आओ। हरदम वही घर में देखत तो। ई सांसा एस बा यार, हमका ई का हो? बोला का? कैसे का भा है तोहका, कुछ तोरे ऊपर सवार बा कि तो कैसे हड़बड़ान रहत है रे? एस त ना रहे ते। हम आज चार रोज से, जब से दुल्हनिया आए बा, तब से कैसे ते हड़बड़ान रहत है? का बतिया बताओ, बात बताओ, बात बताओ। अच्छा, एक बात बताओ, सुन, शांति से बताओ, तो हमार लड़किया है, तोहका कौनो तकलीफ हो, तो ओका हमका बताओ, कौनो डेर होए, कौनो बात होए, तो ओका हमसे खुल के बताओ तय। बाबू, केका हम डराब, बतावा? केका हम डराब, बतावा? शेर के बच्चा शेर होत बाबू, गीदड़ ना होत। लेकिन त कैसे हड़बड़ान इस रहत है? हाँ, बाबू, बताओ तो। काम के बात करा, बताई, हम जाई कुछ काम देख ली। कौन काम ते घर में देख ली? कुछ ना, वो देखे के मतलब आ, देखे के मतलब बाबू, वो कमो करता भी हम देखा थे, ठीक करती हैं काम ना, तुरंत बिगड़ ली थे। इनको गलत काम करती, तुरंत ये सब देखत रही थे अपने नजर से हम कि गलत ना करती हैं। बात जिन बनवा, जौन बात या चाचा के सही सही बतावा, ढेर कहानी जिन कर। अरे यार, हम सही बात बतावत ही, का हम झूठ थोड़ी है। तो का रहन जौन हुआ नलको, का? का भा नलको का? कहत कहाँ जिन बताओ। तू बतावा यार, का देखिया? अरे बर्तन मांजत रहेन, रोवत रहेन और का? करे ते बर्तन मांजत रहे? नाही बाबू, चाय पे रहे। अरे हम कहत हई सही सही बताओ, का बात यह है, एकदम सही सही बताओ। बताओ, बताओ, का बात यह है? हम ओके जौन कुछ होए, ओके निर्णय हम गड़बड़ा गई बाबू। बताओ, ते कहत है, हम जौन निर्णय होए, ओके करब। बताओ बे, आप का शर्मात है? बाबू, गड़बड़ा गई ज्यादा। बोल ते, हम गड़बड़ाए कुछ ना, हम अही ना। छोड़ा जाए, जा, हम जा दी, बाबू। बताओ, नहीं तो दुई तमाचा, दुई हूल मारब अब। बताओ, का बात? बताओ। अरे ना, यहाँ यार। अरे, मुँह लग के बताओ, मुँह जिन लेख। का बात है? का बताई बाबू? हाँ, बोल। उनका कुछ ना आवत काम करे। चौका बर्तन, खाना पीना सब नहीं बनाई थे। पूरा सुख भोगत हाँ, लेकिन जान ले बाबू, बहुत जान ले। अरे हम कब तब तो हलबुलानू हूँ, हलबुलानू हूँ, हलबुलानू हूँ ना तुहिन, जे कहे रुक जे नवंबर भे, हाँ? नवंबर भे रुक जे कहे है तोका ना। कवन भूत सवार रहा रे तोहरे, हैं? कि हमरे बिना बताए हमका ते चला गए है, का कहत ही हुआँ ससुरारी पेड़े फाने है, हैं? बताओ। नहीं है बाबू। अरे वो दोस्त यार हन, मजाक ही कइ लेहन या बताइन देहन। नहीं कहे बाबू, हम सब कुछ करे ही जान ले। ए नहीं, अगर हमका ना कहे होत। करिहैं, चला आवा, छत पे चढ़ा दूसरे तले। आवा, आवा, कूदा वहीं से। नहीं। ना, ओका ना करबे ना। इनारम कहाँ कूदे, कूदबे? नहीं, ओका ना करबे। ओका काहे बरे किही हूँ? हैं? बाबू। इही के मारा कहे हम महतारी बाप के लड़किया कहा न मानेन तो भोगेन। और इही पा आज ही तो जना बताए देहा। अब हम उनके बाप को बोलवावत है। सब सीधी बात। और का? क्यों जिन बोलवाओ ना, खोई ये बात। कुछ न खोए, हम महीनों के बाद हम करब ना। हैं? जान ले, आज तो थी बता दे यार, जान ले। खैरो ना नमाए। हम कुछ ना है, कुछ न बा, एक काम कर, सुन पहले, ते फोन लगा। और का? सास का अपने फोन कर, नहीं ससुर का फोन कर। अरे छोड़ा बाबू, जा, जा, तू जो ना तई, तई बात। कैसे डरात है? कैसे मन कहत मार, हम अही ना, हम सब यही ना। और का, हम तो वही। बाबू, कल कुछ हो जाए तो हमरे खोए, जान कुछ ना, मतलब तोहार खोए तो हम कतो अंते यही का रे? तो हाँ यार, वैसे हमार का। लगाओ फोन। लगाओ, लगाओ। बाबू, रहा दे, जा। फोन लगा रे। जौन होई, तौन होई, फोन लगा। तू, जौन अटक, तई, तई बात लगाओ फोन। मिलते न होए नंबर है, हक बकान हाँ, देखत तो हाँ, वही मोती न तैसा हाँ। बाबू। अरे। रहा देता ना। लगौता यार, नींद आता हम गड़बड़ा गए बाबू। तीन पड़ाका। गड़बड़ा गए, बात गड़बड़ा गई बाबू। कुछ न बात गड़बड़ाई, समझे? वाह, देखा कि उठाओ। हेलो। बोल। हाँ, नमस्ते अम्मा। नमस्ते, और का हाल है? एकदम बढ़िया है। का हाल चाल है? बस सब बढ़िया है, आप बतावा। हमहू एकदम मजे में बाटे। बिट्टी? एकदम भले हैं, एकदम ठीक ठाक चंगा है, एकदम जान ले। हाँ? नमस्ते। हेलो। हाँ, नमस्ते समधी। नमस्ते, नमस्ते। कहत ही कि ओए, कहाँ हैं समधी? अबहीं बाटे ना आज, कतौ गवा है। एक काम किहू, तनी भियान पठा दिहू। अच्छा, ठीक है। काहे, कोई जरूरी है का? हाँ, कुछ जरूरी काम बा, यही के मारे त कहत है। चलो, ठीक है, पठा दे। हाँ, भियान पठा दिहू, और वैसे कुछ बात करे के है, आए? का बा? कुछ बात करे के है। अच्छा, अच्छा, ठीक है। ठीक है? हाँ, हाँ, ठीक। और सब बढ़िया है ना? हाँ, हाँ, सब बढ़िया है। बेटौना तोहार आए कि ना आए बे परदेसवा से? नाहीं, आई के बा, लेकिन गवा बा मौसियाने आज। अच्छा, अच्छा, चला ठीक है, चला भियान के तो लिया इनके सथवे दुनो जने आ जइहैं। चला ठीक है, रखी। चलो ठीक है, रख। पकड़ फोन। गजब मनई है, देखत है, कहत है एकदम मजे में। घबरा न जा, हम तो वो कहत है, खामखा तू फोन ओन करवा दे। का रे, ऐसे घुट घुट के तय मरत रहबे, जब उनका जब अइहैं ना, समझइहैं ना, बतइहैं ना, त कैसे काम चली, हमका बता। जौन तय केहे, केहे, हाँ? और का? अब वो बादो और मगजमारी होत, ई हमका ना पसंद है। गजब मनई है, लेकिन यार, आज हम जान ली तो। देख लिया है इनका? फोने पे इतना परेशान है, रोवत रहन बर्तन माजत, कहत हाँ मजे में ही। अरे सामने पर जी है, ये ससुरारी चल रही है, का होए इनके हालत? अरे तनी जिए सीखा ढंग से, हम तोहका बताऊ कैसे जिया जात, कैसे चला जात है। जाई बाबू? हाँ, जा, जा। गोड़ ओड़ नींद ढेर देर हो गई। जा, आहा, एकदम व्यर्थ है इनका जीवन, तुमको बता दी।